अरे हे झिनकुआ के अम्मा, कहाँ जात है सुबेरे सुबेरे? ला, घरे से निकले नाहीं कि पूछताछ चालू होइगे, कहाँ जात है, कैसे जात है? ए, नहीं तो हो। ऐ जात है तनी खेतवा में, जाई देखी बियना तैयार भा कि नाहीं, हमरा धान ओन लगे, तोहे होस खबर बा नाहीं। वही जात है देखे, देखी तैयार भा कि नाहीं बिया। ऐ चली बहिनी तनी जल्दी से, अब हाँ अबेर हो जाए तो खाना पीना बाकी बनावे के बा है, ददेलो हमार भुखाई जाई। जाई देखी तनी, दुनिया के धान लगता है, अब हमार लगबे नाहीं किहा। अरे मोर माई रे, हमरे गोड़वा का लगवा। ई का जनी कवन रहिया में हग के उलट के चला गवा, पूरा गड़ियरे में फोड़ा बहेसी हो जाए, हम बुड़ गए सबेरे सबेरे। इही लगवा कुल खेत खाली बा, ना कहीं कि जाई खेतवा में हग ले, मरी ही रहिए में हग देही, उन्हन के गाड़ी में फोड़ा बहेसी हो जाए, भगवती माई ओलिया जो उन्हन के गड़ियरे में कोप दे जाए। अरे मोरे माई रे, कुल तो सड़ियो हमार भिदीन होइ गवा। सबेरही नहाए के निकले कि जाई देख जाई अपन खेत कियारी, तवन मारे नरक कइ देहेस एकदम। अगर आज के हमें मिल जाते हगत ना, तो मारी तो का गड़ियरे कट के उधर ही जाते। नदिया गाड़ा के भगवती लूटी ले जाए, लेदरवा माता ले जाए, हैं? राहे में रह गवा भगे के, खेत इतना खाली, खेतवा में हगे होतेन, मरे होतेन। दलिद्दरऊ पपियू दोखियू नदिया गाड़ू। सरकार इतना सुविधा कइ देहे बा, घरे घरे संडास देहे बा, न कहीं हुई संडासे में मरी, आ यही रास्ते में मर जइहीं दलिद्दरे। कवन या रहिया मर के उलट के गवा रे? हैं, तोनन के बुद्धि नाहीं रहा, खेते में बैठ जाई, ई हग के उलट के गया दहिजरू पूतू लोगे। पता नाहीं काव काव खा रहा नदिया गाड़ा, बतावल, इतना बड़ा चोत हगे बा है। अगर आज हमें केहू मिल जाते ना, तो उठाए पटक देती हगवे पे, तीन पूरा परा रहतेन। ऐसे घरों वाले हैं, कहीं जाओ ही रहिया में हग आवा, इना कहीं साथे लियाई जाई खेते में बैठाई देई, मरही दाल भात खियाई, न जानी का का खियाई के, ई राय पे उलट के हगवाई के चल देही। करे कवन रहा रे, ओकरे मौसी के पोछ उपारा, कवन हग के मर के गवा है ये रहिया में? आई हो मोरे माई, इतना तेज बरसात गन्हात ना कि नेकुरा नाई दे जाता है। ऐ बतावला, इन्हन के इतनो बुद्धि नाई बा है कि मनई ही रास्ते पे आवत जात हन, बुड़ गई का कैसे, समझ में नहीं आवत। ई हग के रहिया मर के चला गए, उन्हन के गड़ियरे में भगवती माई बैठ जाए, फोड़ा बहेसी हो जा, उलट के चला गए नदिया गाड़े। कौने गड़ियरे में आग लगा रहा रे? कौन ये मर उलट के गवा हग के? बोलत नहीं बा है कौनो? बतावला, इतना सबेरे हम नहाए धोए के बढ़िया साड़ी पहन के निकले हैं, तवन न जानी कवन ये मर के उलट के चला गवा ओकर घाट नहाई। अरे का हो भौजी, के के गरियावत हो सुबेरे सुबेरे इतना चिल्लाए चिल्लाए? पहले निचवा देखा, निचवा कहाँ खड़ी हो? अरे मोरी माई रे, का जानी कवन ये हग देहे भाई, हम बुड़ गए। ऐ जा रानी, हमें लगत तो हो हमरे नया नराई के आवत रहू, हगल में बुड़ गयो। ई कवन रहिया पे हग के चला गवा, ओकर नास निर्वंश हो जाए। अरे बहिनी, तबे तो हम चिल्लाई चिल्लाई गरियौते ही नदिया गाड़न के। हमहू बुड़ गए, तोहू बुड़ गयो। हे भौजी, अब हम कहाँ गोड़वा धोई हो, कुल हग्गल लग गवा बा है। ऐ चला बहिनी, वही पुरबाग मशीन चलता, वही धो लिया जाए। चला, चला। अरे हे रे हे, कौने घरे खा कुल मिला रे? उठे जल्दी यहाँ से, भागा, भागा, उठा, उठा यहाँ से। जैसे पूड़ी खाए बैठत गए हैं, वैसे पाँत लगाए लगाए चोतियावत जात हैं। भागा यहाँ से। उठे ना रे तो ना भाई, तोरे सबके मौसी के आँख मारू। ए मोटका हथियो, ज्यादा जिन चिल्ला, हमने कुल्ला करत है, ना जाबे, कुल्ला कैले तब जाब। कौन है रे, कहाँ खाए रे, कौने खाए रे, कौने घरे खाए तनहन? वही जा जाए अपने माई के थरियो में हगत गए होते, ककरे खेते में हगे चला आया, तो है सुरक्षित वारी ना है। करे अबे तोनन के सुनान नाई, तीनों मिला बैठे है, उठबे कि नाई? सुन लग जाना, उठा उठा पटक देम नहीं, हगवा में निपुर जात जाबे। हे मोटका हाथी, ढेर जिन बोलू, समझू? बड़ी पटकवैया बहिन, आवा पटका, आवा, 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 देखी तोरो। अब बतावा ले, बित्ता भरे भरे खन, अतना डांटत फटकारत है, इसको डरात नाई हन। कुतुर कुतुर लड़त हव कबूतरी, खेतवा में नाई हग सकत रही, रहिया में हगत है। हमने के मम्मी कही ना कि उ रहिया में जाए के हग ले, खेतन जिन हगे, एक मारी रहिया में हगत है। कवन कहे से रे ई रहिया में हगे बिदा? बता तोर कवन मम्मी हो, बता। न मारा बहाई ना सही हो जात जाबे। हमने अपन नाम ना बताओ और अपने मम्मियों नाम ना बताओ। ई कोनो झगड़इये मेहरारू बिटिया हउवे, जौन अतना लड़त है कबूतर यस। करे ई कुल कवने गदेला हयन रे? आ ये ई रहिया फेंकत हन। जल्दी बोला नहीं, वहाँ मरबो करब इन्हन के। करे हे रे, हे करे ठुआ, ते कवने गदेला है रे? हम प्रमोद के बेटवा है, प्रमोद के। अच्छा, ते प्रमोद के बेटवा है? हैं? तबई हम कही केकर बेटवा है, भूजा है, निकोला नाई बाहे। अब वहाँ चली तो प्रमोदवा के बताई थे। गाड़ी खियाई देही और भेज देही कहीं जा राही पे हग आवा, मर जावा हो ही। आई करो के देलो, तोहर महतरिया जब भेजत हिन जा हग आवा, तो वही बिस्तरवा में बैठे बैठे ना हग पाउत तू सबे? नहीं, हमने बिस्तरा में नहीं हगित। एक दिन हग दे रहे तो हमार मम्मी बहुत मारे रही, एक मारी नहीं हगित। सीधे से कह देते, उठ उठ के भाग जात यहाँ से, नहीं बहुते मारब तोहे सबे, भाग यहाँ से। ऐ देखा जात है ना भैया, कुल मिला दाल भात खाए के तीन चोट लगाए के गन। गाँव वाले सुधरी ना। अपने आदत से मजबूर हैं। ई कुल झमेला छोड़ी, चली अपने खेते में पहले। आई हो मोरे मैया, आज तो जैसे दिमाग खराब हो जाता है। को हे बुढ़ऊ हे, तोहे लाज नहीं लागत है? ई रहिए में हगत है। बुढ़ऊ, हे बुढ़ऊ, ई हगत है हो रहिए में, हे बुढ़ऊ। आई देखत है लोगन, लाज शरम नाई बुढ़वा के, और कनवे फूट गयो, कनवे नाई सुनत है, हैं? हौदा भरे के गड़ियर खोल के बैठा बा है, कौनो कोने लाज शरम नाही बा है, राही में हग मारत हन। का रे हे रे बुढ़वा, तोर कान फूट जाए, तोके नाई सुनात रे? का हो, काहे चिल्लात हो? आई कहो बुढ़ऊ, तोके तनको लाज नाई लागत है? हाँ, गड़ियर खोल के ही बैठ गया है रहिया में, तनके खेतवा में बैठ जाता तो कान फूट जाता का? अरे बच्चा, चिल्ला जिन हो ज्यादा, पेट झरत रहा, एक मारी रहिए में बैठ गए। माने तू इतना दूर से इतना खेत छोड़ के चला आया, ते ही रहिए में तोहार पेट झरे के रह गया रहा? अच्छा जा ए बच्चा जा, खड़ी होई के ताकत हो, तोहे लाजो नाई लगत है। का रे हे रे बुढ़वा, हमके का करे लाज लगे रे? हट के चला जाना, अब मुछिया उछिया तोर पार लेबे, चश्मा उखाड़ के फेंक देब, समझा? होत देखेला, उल्टा चोर कोतवाल के डांटे, वही हाल इनकर बा है। अरे बाबा, जा तू यहाँ से, तू हमें बढ़िया से हग ले दे तू। तू पहले रहिया पर से उठबा कि नाई? अब आहू ढकेल देब ना धनवा में, तो निपुरो परा रहबा। अच्छा जा, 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 जा। जा रानी लोगी, तोहू सभी बौराई गई हो, नहीं कि दुइ परा खेतवा में चली जाई, बैठ जाई। लड़किया तो लड़किया रहन, ये सयानो कुल राही में हगी मारत हन। हे हो, हे बड़की जिज्जी, अगर देखत बने तो देखा, नहीं तो चली जा। यही रहिया सब आई हगत हन, तब ना क्यों बोलबू? आज हमने बैठी है तो तुम्हें ढेर देखाता है। अरे भतार काटो लोगी, देश क माई लोगी, ई रहिए में रह गया रहा तोहई सबे हगे के, तू सब बूढ़ पुरनिया हो, लड़किया लगी हो, खेतवा में नाई चली जाए सकत रहो, पछुअरिया, खलियर बा है कुल खेत। ई रहिए पे हगत जाही तबे हगवा सुतरे। आई तू कहाँ जात हू हो मोटका हथियू? तोहऊ तो देखी थी ई रहिए पे हगत हू। एको इंच जगह नाई खाली बा राही पे। ही आई आई मारे हन, भिदिन कह दे हन सब। न जानी कैसे सब वहीं बैठत हन। नेकुरा नाई दे जात, इतना बस्सा आता है। अरे जैसे सब बैठा था वैसे हमहू सब बैठी है। अरे तोहने खूटा जर जाए, मांग जर जाए, भतार काटो लोगी, वहीं पलिहरवा में चली जा तू, खाली रहा खंथिया कोरिया त निपुर जा तू का तू सब। हे मोटका हथियू, ज्यादा चिल्ला जिन, कह देती, हट के चली जा। ना जाबो, ना जाब, का करबू, मरबू का? एक तो दुपहरिया सोए से उठत जाही 8 बजे, अहीं चोतिया चोतिया चल देही, ऊपर से बहस करत गई ही, वे मुनियारे ना उठ सकत जा तू सब। ए केथा बिन सबेरवे उठ जाई, कौन काम बा है? आज सुबेरे से उठी है, घरे से निकली है, तबे से हगत देखत देखत हमार मूड खराब होई गवा बा। अरे तो का करे देखत हो, अखिया मुन नाई पावत हो? अरे भतार काटो लोगी, देश क माई लोगी, छिनराटो, तोसे सबसे बात करब बेकार बा, तू सब उछिन्न होई जा। देखी तो कुल मेहररुए यहीं रहिया पे आई के बैठत ही का जनी कैसे। हमने रोज आओ, रोज आओ, वैसे ही आओ, यहीं रोज बैठब, यहीं रोज हगब। तुम्हें जहाँ जाए के बा जा, मनई के नहीं। अरे जात है रे, जात है, तोनन के पिछवाड़ा नहीं देखे आई है, जात है। ऐ जाबू हटके यहाँ से कि धरी एक आँखे वहीं। हगहूँ पल्लई करे हैं, आई हैं प्रवचन देवे, कहाँ हगे चाहे, कहाँ ना हगे चाहे।